एमे पड़ाका उड़ाका बिट्टी ला पकड़ा, दगावा जाए ना। तू जाना तो बिटिया, सराक बम लाई है ना, इनका अगवा बैठा के नीचे छुआ देन, सट सुपर चला जाई है। हाँ, तो हम बैठे रहे, दोनों जने साथे उड़ा जाए हो ना। हम का करे कुड़ी? और अकेले का? जा उड़े वहीं अपन। काम दे दिए रोज एक एक ठी। बाबू हो। का? दीदी आवत बाटिन है। आवत ही त हम का करी? अब की कहीं नहीं, दीपावली मनाओ अब की साल। दिवाली हियाँ मनाई ही? हाँ, और का कहें, तोहरे से एक साथे, बाबू के साथे मनाई जाए अब की। तीज त्योहार मनाई अपने घरे मनावत, हियाँ होते मनावई। और का? तोरे जीजत ना आवत है? हाँ, जीजे हुआ आवत है, एकत बताओ भुलाएंगे, दीदी जीजे दोनों जने। का वो पगलू आवत है हियाँ झूठे की? पगलू बनवता, देखे गया रहा, तब तो नाई बताए, पागल हन सरेठ हैं। वही सब मत देखुआरी में सब सरेख बन जात हैं। तू बाबू बहुत बड़ी गलती कर दी, जब पागल बनवता है, उनका देखे से पहले ना, जब देखा है ना, तो उनका लियाई आई होता, एक महीने नहीं घर खटाए होते, जांच परख हो ही जाता ही। अरे तब ऐसे होत देखुआरी बतावत है झूठ है की। ऐसे नहीं होता ही? नहीं। जाए दे, एक ठुकुर ठुकुर जिन करा, जा जीजे बदे हमरे ना मिठाई उठाई लेके आवा। तोहरे जीजे बदे का उलाई, वहन एकदम पागल आवत है, नहीं है, बदमाशी करत हन बहुत। बदमाशी करत हन, तू ही तो गरहा देख है, का करे हम कई देखा मिठाई मिठाई लाओ, जौन गुड़ धरा पुरन का ना, वह निकाल दे दू खाए ले। ओका ना देब, मन बाबू चूटा पर गया बाटे, एक तो करिए करिए बा उ गुड़। तोहरे जीजे बहुत गोर हैं। तो गोर हैं तो ओसी करिए हैं, तो ओसी का मतलब करिए गुड़ दे जाए? करिए हैं, करिए गुड़ उनका खियाए दे, अगर गोर होते हैं तो रसगुल्ला ले आए। नहीं बाबू, ऐसे जिन करे, जा छेना ले आवा। उहे दे, देखा चिउटल लागो, एकर मतलब मीठ ज्यादा गुड़ है, उहे खियाए दू। अरे मोरे राम हो, एका ठुकठुकाओ जिन, जा मिठाई ले आवा, मनई नहीं। मिठाई लावा, झूठा ही मिठाई लावा, रोज पहुँचे रहो, मिठाई खियाओ। और का, एक मनई, ई मनई पैसे वैसे दिन बाकी नहीं से ठीक बाबू? दिन है तबे जुटाई, त्योहार के जुटा रहा। पैसे पाए जा, ले आवा रसगुल्ला। एका बदे दीन हन, रसगुल्ला बदे दीन हन। तब एक बिहान बना, जा मिठाई ले आओ बस, हमार दीदी आवत हइन है। हाँ, जा, तोहार दीदी आवत हन, उनका रसगुल्ला ही मिले, जो ने खाई। दीदी आ गयो? हाँ, आ गए। नमस्ते जीजा। खुश रहा। नमस्ते दीदी। नमस्ते, खुश रहा। नमस्कार, नमस्ते। अरे बिटिया, तू तो हमार दुलारे के बिटिया हो। रुक जा, हम पानी उनी ले है आईने। बैठे जा, जा। ससुर जी नाई हन का? का करबा, अखबार लेबे का? नाई देखात, नाई पूछत रहे। हाँ, पूछत रहे बानारस। का हो भाई गया? नमस्ते। पाला जी बाबू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। एकरे सहूर ना सिखायो का? अरे नमस्ते। नाना है। करता है। ला जीजा पानी पी ले। हाँ, कुर्सी ला पहले, बैठी माऊ। हे बाबू बैठे पर। हे ले आवत है। अरे गुड़े हम पानी पियब। का भाव गुड़ा? ए, दमादे कौनो इज्जत ना बे? यही गुड़ा खाए के सब पुरनिया इतना दिन जियन, 100-100 साल जियत रहन। जब सब छेना खाए लगन, 50 साल ना जियत हैं, ये खा। मतलब ससुरारी आई बाटी तो इज्जत ना ही है कौनो। कौन इज्जत? ई गुड़े के इज्जत सबसे बड़ी इज्जत होत, जान ले। और करिए करिए गुड़ो लाया, जैसन हम बाटे उसने उसने बेराई के लाया। मम्मी गोर खाबो? होइया, गोर होइया तो का गोर गोर खियाई छेना लाई के। खुदे करिए हत, करिए गुड़ खियावत। छेना ला इनकर सकलिए ही नहीं आईने। हाँ। छेना खाई बाना रे। जीजे तू का लाई हमका बदे? काव लाई तोहर सब भरोसे महू आई दिवाली मनावी है, काव लाउब हम? हमरे सब भरोसे आई है मनावे। और का? इतने बड़ा सिर मोहबा छेना खाए बदे और हमका बदे एक टफियो लाई होता तब। अब जानता है दिवाली अब की ही मनावे चाहत है, पैसा दा जाए लेके पड़ाका उड़ाका ले आई बिटिये खातिर, और तोहूँ से खातिर ले आई मिठाई उठाई। तो जब उनकरे लगे पैसा रहे तो ना जाए पही ले आवे के, तू जाबा ले आवे। पापा, तोरे सहूर नाई ने, लड़कवन की नाई हरदम बेटा है ना भरा था। का भा? देबा पैसवा तब? हम काहे पैसे देई, तोरे पैसे नाई ने? कहाँ पैसा बा? हम कमाए जाबे नाई करी, काम मिलते ही नाई बाटे, ये तो कहाँ से पैसे रहे? घरा बैठे काम मिले? हम तो सोची जीजा हमार आवत हन, हमका से बस गोला और पड़ाका उड़ाका लेके आवत हन, लेकिन तो वैसे चलान मुंह उठाए के। अरे बहनी, एक साड़ी खातिर हम तरस जाइत, मनबू ना, गाँव गाँव जाए के हम मजूरी धतूरी करीत, तब जाके का साड़ी पाइत है। ई तो बाबू दिन रहन जौन पहिन के आवत हु। हाँ, उ जो गए रहे बहुत दिने के बियाहे वाली आई, वही साड़ी पहिने ही। तोका ई पता ना आई ना, इनकर घर से हम सब जाए के बनवाए दे है। जब रहत हैं, इनकर गैस हमहीं सब भरावत है, राशन भरावत है, तब खात हैं। और देखा दिवाली के फिर हियाँ चलायन दौड़त का करे। तो जब राशन पाती फिर पहुँचाए ना आए तो चुक गए, आवे पड़े ना भाई। तू कमाबा ना? ना ही कमाब ना, देखा हमारे कमाए में बिल्कुल दिल हमार ना लागत, ये जान बाबू ला। बेटवन के बारे में ना सोचत हन, कुल एनही से लुटावत हन। अब भाई हमारे बारे में ना सोचत हा तू। सड़वाएं तू चिंता जिन करा, तहार बियाह ना हम करब मंदिरे में, फ्री में बिना पैसा के। हाँ, जैसे आपन फ्री में बियाह कैली ना है ना, वैसे हमारे बहनिया के सोचत है जिंदगी खराब हो जाई। हाँ, और का ससुर जी बताओ, सही है कि नहीं? मंदिर में कराए देबे। काहे कराए देबे? हम ना कराउब का? अरे जौन कहा था ही नहीं। ऐसे नहीं, ऐसे अगर बकलोल हमारे बाप के दामाद मिल जाई ना, जाना उनका सत्यानाश बाटे। अरे, उनका नाहीं सत्यानाश, तोहार सत्यानाश। अच्छा, ई बतावा, जौन तू राशन पाती पहुँचावत हा, का हम अकेले खात ही है? तो अपने बिटियो खातिर पहुँचावत हा। तू ना खियाए सकता कमाई के? हाँ, तोहार बिटिया जवन आई है, इनका घर बनवाए नहीं रहत ही नहीं। बेड दिहे नहीं, जवन है, ओलरत ही, हमें ना दे। रहत जंगले में। अब भाई, ओलरत ही, हम ओलर जात ही बगले, जब बाई बाटे ही है। हाँ, आई बाटे ही है। अब जौन देता है गेहूँ चावल, जब खाना बनत है, हम जानते ही बच जाए, ओसे अच्छा हमहू खाई लेत ही वही में। बचत ना। जैसे कुकुरन कौरो बचत हुई से अब खात होबा। हम एक नाते नहीं जाइत कहित बाबू, राशन पानी कुछ दिन पहुँचावा, इनका रहाई दे। पहुँचावा, कुछ कमा खा। दीदी बतावत रहे का खाना भाते चुरा रहे, तबे टाठी लेके बैठ जात हन लड़कियन की न्याई। वैसे कमो खातिर निकल जाओ कर सब रोज काम हेर काम करा ना। हमें केउ काम देत ना है, बताई बात सफा, जब तू सब देत है, तो का करे कमाई हम? तू यहाँ लखनऊ का हदी, तोका कुछ न मिले। और सुना बाबू, ई जवन शर्टवा पहिने, जींसवा पहिने ना, ई चोराए के लेके आए रहे हैं ना। चोरी करत है? और का? जे चोरी करे, वो काम थोड़ा चोरी करे। ना आए कह रहे यार, हम चोरी करत है, वहीं डारा डावा रहा, देखे जब ना, ना हो। दुआर उआर घर बंद रहा, जानता है? हाँ। एक दिन देखिए, ताला वाला मारा, हम सोचे इसे फेंक दे हैं, पहनी है ही नहीं, हम पहन ले लेके। उ मनइये जैसे डार के चलक ना, वैसे ओकर ले लिहन जाना। ले ले। है ना, ना, का? ये जुतुआ चुरा के लेके आए हैं। बिटिया बेइज्जती जिन कराओ, ठीक बाटे, पैसा दे, बस जाई हम बाजारे। हम कहे, हमरे पैसे ना आए ने। चलो, ठीक बाटे। बाबू दीपावली ना मनाई जाए ना? ना, अब की नहीं मनाई जाए। हाँ, ना मनाई जाए, दिली उली ना आया। काहे ना मनाई जाए? पर साल इनके गोड़े से ना चूटा दबाई के मर गया रहा, अब सहत ना आए। सहत ना आए अब। अरे, चूटा मारे से ना मनावा, हाँ, हम आवत है गाँव में से घूम के, ठीक बा? जीव तो जीव। कहाँ गाँव में जाता है? चूटा। अरे, जाता यार, दोस्त मिल के आवत है, ठीक बा? अरे बाबू, जहीं दारू पी I, कहाँ तही रोक ले। का रोक ले, जाए दे। 2 hours later. केहू देखात नाई बाटे ने, चली देखी घरे में का रखे हैं ने सब। अरे, बोरिया धरा बा बस, इहे चल रही बेच देबे, बेचे के बाद पड़ाका सड़ाका कुल ले लेबे, होए जौन हो देखा जाए। कहो भैया। हाँ, बतावा। अबे तक एक्को ग्राहक आए नाई। ग्राहक यार अपने समय से आई, तोका महीने फाट पे नहीं जैसे सुबेरवा ही। अरे आइया बे तोका सुबेर लाग बाटे, सुबेरे से बैठे ही, साँझ होई के बताओ ता सुबेरे लाग बाटे। ससुर संझा बा भाई, शाम होत है। अरे तब होई तू। अरे आवत होई यार, काहे घबरात आ तू? मुड़वा हमार गरम होता है। मुड़वा तार ससुर गरम होबे करे, बाबू ही दिन रतिये बैठे रहत रहेन। अरे त बाबू करिहाँ और यहाँ मजबूत रही। मजबूत कहार तार ढील होई, का करिहाँ? बाबू ना मकर गोटे के तेल पियत रहे, नी नाते करिहाँ उनकर मजबूत रहे, हमसे सोखा ही भात खाए त कहाँ मजबूत रहे? हाँ। तो ना मजबूत करतन दे आपन। और का? हैं? बैठे रहो। ए, या एक जने आ गए। का भैया, का लेहे है? अरे गेहूं आई है, लेत हाथ गए, गेहूं खरीद रहा है। ना भैया, गेहूं है ना ले जाते, ठीक है? पागल आ का तू? अरे ससुर बाबू कहन जानता है, जौन बनवन हो रहा है, जैसे रोटी में सब्जी उब्जी उन्हें कुल लिए। सुबेरे से बैठा है, कौ ग्राहक आन ना, तो का एक जने आऊ हैं, तो ना कहता पेंगल निकालत आ देश के। गेहूं वाले तै लेबे? और का? चल ठीक है, जो खावा। का भाव बा गेहूं, बताओ पहले। गेहूं इनका बताओ ना यार, 20 रुपये किलो बा। अच्छा, तोर गेहूं कान का है? अरे इनका चिन्हत ना यह है। हाँ, हम ना चिन्हता ही। फुचाई एकदम दाऊ है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अरे हमरे जवन ससुर जी हैं ना, हाँ। कहन जा गेहूं बेचे आवा, ओकरे बाद तब दिवाली मनाओ जाए, दिवाली आई के बाटे ने। हाँ, हाँ। ई पड़ाका उड़ाका लेके हम। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया दिमाग लगाया तुम। और 20 रुपये किलो कम बताओ तो हट गए यार, 40-40 रुपये किलो गेहूं चलता है। बहुत सही जगह पे आ गया तू। एसिल ज्यादा रेट यार, तू कतौ पूछ लिए ना, पूरा गांव केहू न देत होए आई है। अरे यार, 20 रुपये किलो कहाँ गेहूं बा? 35-40 रुपये किलो बा। 35-40 रुपये गांव में लेते हैं, ठीक है, फिर बाजार में बैठे ही बताता है, 20 रुपये ज्यादा ना लग पाए। ए भाई, जब औखलान है का, जाए जहाँ बेचे को बेच दें। अच्छा ठीक बाटे, ये ला तौला है का? हाँ। तौलब ना, हम अंदाज से बताए देते उतने होए। कितना बा? 10 किलो से ज्यादा ना ही नहीं। मूड़ी हमार टेढ़ होई, 10 किलो बतावत है, कम से कम 50 किलो बा ई। तू जो खाए ले, अगर 10 किलो से ज्यादा निकल जाए, बताया। चला ठीक बाटे, जो खाओ ना, समय ना हमरे लगे, लाओ पैसे दे। दे दे पैसवा। हाँ, 200 रुपये दे। 50 किलो मनाई उठाए नहीं, पर तू यार कहाँ से उठाए लिए 50 किलो? अरे 50 ना, 25 तो होबे करे। ना, 25 ना, 10 किलो बा ना। लावा दा। हाँ। कुछ बाटे। चला ठीक बा, तब जात है, जानता है, बाबू कहेन है, जब ससुर है हमरे, कहन बेचे आवा, और जानता अगर आवे ना बताया जी नहीं है बेचे रहन का, अधिक बाजार हो जान बेचे वहीं ने। हाँ, चला ठीक है। हाँ, ठीक, हम जाते हैं। हाँ, गिराव रहा जी पैसवा ना, फिर आगे लिए यहीं से। नहीं यार, गिराव ना। हाँ, जा। देख कितना बा। जानता भाई कि बहुत गजब के उल्लू बनाई अपने से। हाँ, ठीक बा, ऐसे उल्लू बना रहा तू। है लड़की, है? ए। कब है नाना? जात ही बजारे गेहूं पिसावे, और कुछ लावे के बा तोहका बदे? जानता है नाना, हमका सराग बम चाही। सराग बम कौन चीज है? सराग बम ना, ओका दगाई जात है। कैसे दगौबू? पता बा नाना, ओपे तोका बैठाई देब और आग लगाई देब, तू ऊपर चला जाबा। पगलई हउ का? नाही नाना, हम पागल ना होई। पगलई हउ, ऊपर चला जा तो गिरत तीन ठो होई जाए भाई। नाना जानता है, तू ऊपर चला जाए ना। नाहीं रहत बहकावे के, वो अपने मम्मी के बोलाओ चाहे मौसी के, कह दो वही बोरिया में गेहूं धरब, लाओ जाए पिसाई ले आई। हे मौसी बाटू हो, मौसी कहाँ गईन? हे मौसी! का करत हैं भीतरा सब? का हुआ है चिल्लात हो, हमरे बहुत देर नींद लाग बा। नींद लाग बा, बोरिया में गेहूं धरब, वहीं उठाई लावल, ये पिसाई ले आई। का खात जाओ सजवा? जा बेटी ले आ। जाते बाबू। लाई आओ जल्दी। जल्दी लेके आओ। का करबा गेहूं बाबू, बेचबा? ना, नाना। पिसाई दी। हे नाना, का? गेहूं बेचे के रहे दा। बाबू। मम्मी के बेचे दा। तू ले के रह गेहूं? हम लइ गए फिर से मांगित। भुसवा जौन पटरवा कुल सरिये गल्लो धरा रहा ना, ऊपर बटवाई ना की गेहूं वाले गोनिये में। तो का भा वैसे बोरियो? हे मौसी, कुल जानता हूँ, गेहूं बेचे के रहा है, मम्मी के बेचता। पागल, बेचे के ना ने, पिसावे के बा। ये अपने बपवा के दिमाग पाए बाबू लागता। हाँ, ये हाफ रहा था। उनकर असरिये ना एकरे ऊपर चली आई। बताओ तई बाबू ना, भुसो कुल छितरान बाटई है। गेहुआ तो भा का? हम का जानी घर खाए डारे हुए तब। घर कैसे खाए ले बाई? घर में रखा बाटे तो घर कैसे खाए? आ तोर जीजा कहाँ गए? जीजा पता ना बेटू, पता न कहाँ गए हैं। हमें लगा तो वही लेके गए ना बाबू। आ तू सब का करत रहू? हम सोवत रहे। कहा तई आज बहुत नींद लागत रही, ठंडा मौसम रहा ना। सोई होत ले गई कतो भाई बेच होत दे ही हो। आ देखा, वैसे दमादवा ही हेरे यहाँ चोर वाला। त ला बड़की दीपावली मनाई जा, पूड़ी उड़ी गोझी ओझी छने बहुत निक से। अपने गाँव वही एक जने हैं, वही खरीदत हैं, हमें लगा तुहीं ओरी गा होए तब। जा जल्दी पकड़ा ना, कुल बेच बूच के ना चलाई जाई। तब जा बाबू जल्दी से लइयो ना, कह दे पुड़िये बना, कचौड़ियो चौड़ियो ठीक, हम जात ही जल्दी से, मैं कुल बेच देउ। नाना, हमरे बदे सराग बम लेके आया। चुप रह, तार बाप पे अब गेहूं बेचे ही, आई हाथ गऊ है, यूं पनौती लगावे। चला। बहुत बदमाशी करत ही भिंडी में। जानता है? हाँ, बताओ तो ना। तीन चार ग्राहक के दाम एक्के जने वसूल लेहे। हाँ। और चला यहीं बढ़िया से दिवाली मनावा जाए, आज मजा आई बाटे। भले ग्राहक ना आई आए ज्यादा। तै कहाँ दीपावली मनावत है? अरे हम दिवाली न मनाइब। नाहीं तो दीपावली नाहीं मनाओ, हमारे मनाओ बेकार ले कुल पैसे ले, ठीक है? एक्कउ न देब, जानता है कि नहीं? तै ही खड़ा हो देखे, जानते हैं जब गोला छुआ अभी जाके तो। नहीं यार भैया, ऐसी जिन करे, जानता है ना? हाँ। और का? ए, का चाचा? यार, बोरियो तो हमारा है, कहाँ पाया है का? चाचा, तार बोरियो जाने दुकान बंद हो चुकी है, ऐसा मत कुछ ना लिए जाता है। हम लेत ना यही। हाँ। ये हमार बोरियो कहाँ हियाँ पहुँच कैसे? अरे, तोहरो दमदऊ आए रहे ना, उन्हीं देख गए ना। वो देखा, ये बोरिये घरे में हेरी जात बा। जानता है ना, उन्हीं के ले गए पैसे वैसे, ओकरे बाद हमका ना बहुत नशेड़ी लागत रहे। नशेड़ी पियत लागत हुए रहे? थे का हो? पियत होई चोरी चुप्पे, हमें सामने नाहीं पिए रहा कबहूँ। नाहीं लागत पियन जुआन रहे ना, आयन तुरंते देन, तुरंते भाग गए पैसे लेके। कहो चाचा? का बताए ने का? अरे वो बताएन तुहिन भेजे रहा, कहन जा बेची आवा, जाए गोला वोला बाजार से लेके आओ बे। हाँ। ई बहुत चोरकट दमाद है, हम घरे बोरिये हेरते गेहूं ले जाए पिसाई ले, हियाँ लाके बेच देहन। हाँ, का भा तब? रहा नहीं जानता। ना, एका ले जाते पिसावे के बा, काऊ खाब? आ नाहीं ले जिन जा, पैसा से दे दे। कितना पैसे दीने है? 500। कितना गेहूं के 500 दे दी है? अरे राजू, 500 रुपये लेके गए ना, वो जानता है? तो एका हम दे, हम लई जा पिसाब ना, सजवा खाई का हो बतावत है। कुतुआ भाव भाई, ऐसी ना मतलब कितना बा, कितना ना आई। 500 रुपये डायरेक्ट कहें, 500 दा, हमसे 500 दे दी, हमसे के गेहूं धाई दी। कहें 50 किलो बा, हम कहे चलो ठीक है, 50 किलो वाला 500 रुपये लेके जा अपन। हाँ। सही में एकदम पागल है वो। तो एका हम लेके जाता ही। ना लेके जाए, ना पैसो दे दे, तो लेके जाबा। अब 500 हम भरी एका। और का? चला भाई, भरत आई, इतना चूतिया दामाद मिली बा, का बताई। हाँ, लावा। एहन नरक कीने हन। ला, 500। केवड़िया खोला। खोल तू ना हाथ। अरे दहिजर खुनाती, हमारा खिए फोड़ दम कानी होई जाई। अरे दीदी, तू ना जानता हो, मुँह सोना एकदम फोड़ के ना दीपावली मनाई लेई हैं ये। उहे ये चाहत हैं बरस बरस के दिन। अरे कुछ ना चाहत बाटी, जानता हम बजारे गए रहे हैं। तो का कर ले गए रहा बजारे? बजारे गए रहे ना, वो पड़ाका ले, छुरछुरी बम और ई कुल सब ले ही है, सुतरी बम, सराक बम कुल लेके आई यही है। हाँ, कुल बम लेके आया, आइटम बम लेके आया, हाँ, पैसवा कहाँ से पाया है? पापा, हाँ? का लेके आया इनमें? एमे पड़ाका उड़ाका बिट्टी ला पकड़ा, दगावा जाए ना। तू जाना तो बिटिया, सराक बम लाई है ना, इनका अगवा बैठा के नीचे छुआ दे, सट सुपर चला जाई है। हाँ, तो हम बैठे रहे, दोनों जने साथे उड़ा जाए हो ना। हम का करे कुड़ी? और अकेले का? जा उड़े वहीं अपन। हम जवन पूछत है, ओकर जवाब दा। पता ना, और पटाखा लेके आ जा मम्मी के बेच के। अब आ लेके आई ही, आ यहू खेखड़ा से बनाया हूँ, हम का बेच के लाई हो? दीदी, एनहीं के दिमगवा एकदम ही पाए बाटे बकलेलवन वाला। और का? अब हमार सब पहचान बा बाजार में, हमें सब दे देहेन वैसे। पापा, हम जात ही दगावई। और ई बता, पैसवा तू कहाँ पाया है? बतावत ही, पहचान रहा पूरा बाजार में, हमें सब चिन्हत रहन है, अपने देहेन है। सही में जीजा देहेन तोहका? और का, तू तो कहू तू ना तो और दे देते हैं, लेकिन तू गऊ ना आई है तो लोमड़ी, ये सकल लीन है, तो दकेन का पैसा दे दे। बाबू, अटवा ला दिया? अटवा ना ले आए। हाँ? ई गेहुआ वहीं गए दुकनिए पे मिले, वहीं बेचा रहा ई। के बेचे रहा? के बेचे रहा, के बाटेन तोर जीजा और के बेचे रहा? देख ले, देख ले। का कौन बेचे कहा? रहे हैं? ये गेहुआ। इतना बड़ा चोर है तू, तोहका आज हम के चोर है ये? गेहूं अपना लेके आवत है, हम कहाँ बेचे है ये? ग रहा दुकान पे कि ना बेचे? कौन दुकान पे? हम कतौ ना आइ गए रहे हैं। ग रहा, उ कहा कि 500 रुपये लेके गए हियाँ से। तब भाई एक बात कही बाबू ने, दीपावली के आयन है ना, सोचे ससुरारी के दाना बेच दे, अपन दीपावली जगाए लेबई। अब तू 500 रुपये बेच के, हमें तो 200 दे रहे नो। आ देखा। हाँ, देखा पकड़ाई गया, 200 दे रहे हैं ना, एक मतलब तू बेचा एक। अच्छा, काहे बेचा का ले जाके बतावा। हे अब तू का करे 500 दिया उनका? हम 5 दे चाहे 1000 दू, घर में निकाल के काहे के बेचा? तो केहू राहत ना गए, वहीं पड़ा रहा, हम सोची जब हमें केंदर ना पड़ा हो बेच दे। हाँ, घून उन पड़ा होए। अच्छा हे बाबू सुना, घाटा 300 रुपया खोए के ना, 500 रुपया, 200 रुपया लेके आए ना, तू 500 ले लेस ना तोसी। हम का जानी, अब यही लेके बेच के आए, कितने में बेचो बतास, 500 के दिन ही। अरे जा गन्हौरा जीजा, तू न पोरी जीजा बना, हमरे घरे में हमरे राशन बेच देत है। तो दिवाली कैसे मनावल जाए? पटाखा उड़ाखा कहाँ से आए जब पैसा ना दे हैं? ना मनाई जाए। अब सुन ले, तोरे हियाँ राशन भेजत रहे ना, राशन फाशन कुल बंद, ना गैस भराब, ना राशन भेजब, तू निकल पहले बस। कहाँ? तू जा अपने घरे और अरे तो कहाँ? दिवाली में भियान आई है। दिवाली जा घरे मनावा, हमार बेटी और नाती नहीं रहे, जा। हाँ निकल बाबू। ऐसे। इनके साथ बिना कैसे मनाऊ हम? जा वहीं मनाया जैसे मन कहा। अरे हम मनाए ले, तोहरे भी ने मनाए ले, ठीक है? मारा तो एकदम नाक कटाई धाई देता है। अच्छा ई बतावा, जब गेहूं तहार मिल गई बाटे, तब का खेदत हम में? नाहीं चोरा के कहाँ बेचे, मिल गए तो भल में मिल गए। अच्छा। हमार बाप एडवांस 500 रुपये दे के आवत रहा, तू 200 रुपये लिम देना, 300 रुपये ना ज्यादा दे, घाटा चल गया। घाटा चल गया है। अरे पैसा मांगे काहे ना दिए है? काहे देई? काहे तो कमाबा, खाबा, कैसे कुछ मांगी मांग ऐसे न बोलत हैं जैसे इनकर बाप ही धना दौलत के दे के गहन कमाई कमाई देत हैं हमारे बाप के। जा निकला दिवाली चुप रहो दीदी। ए हट्टा कट्टा मुस्टंडा सिर्फ देखा में बस ढोल ये फूला है बस कमाई धमाई के ना बाटे, भाग जाएंगे से। तू चला साथे तब कमाबई। मतलब इनका देखत रहबे तो कामे मन लागे। तब ना कमाबा तू, ना रही तबई कमाबा, उनका देखे चक्कर में कमात ना निकले। अच्छा, ई बताओ बाबू, हम बाटी त नाई कमाई सकत हन, ए रही तबई कमाई है, दहिजर को नाते। तू जा निकल ऐसे। इनकरे नियतियम ठीक बा, जात ही है, दबा दे खेदत हा ना इसे ना। बस दिवाली में तो ओकर ले, अब जात ही ना, कतौ चोरा के बम लाब। यहीं धाई जब घर में दग जात जाबा सब। जान भाई, वो बम्बो जो लाई है ना, वही टकलो धक उड़ाई दे, छितराई जाता है मुड़वा निकल भले, ले जा दिमाग को खुल जाए। हाँ। आया जिन लौट के दीपावली के बता देते भियान में। से ज्ञान आए, घरे में गेहूं ले गया, बेच ले, सोचे। चला ताला मार दिया, तू ऐसे खोले रहा था, ले चल। तू दामाद घर हा देखई। अरे, जानत रहे इतना चोर बा। इतना चोर बाटे। उनसे उठ गया का बदे बा जांगर ले जाके बेचे बदे और काम करे बदे ना आइबे। एका ना देखेन, कुछ कुछ वैसे आँख बाटे, चोर ऐसे देखात हैं।